अरे तनी सोचे समझ के चला करा। कहि देहेन कि हमसे बोला ना किहो, हम जात रहेन है के शादी में और तू बोल के। अरे तू जात रहिउ शादी में तो हम बोल के का कइ देहेन? फिर कहेन कि हमसे बोला ना किहो, जानत हो हम शादी में जात हई। अरे जाओ, हम तोसे कहाँ बोले ताई तरसा हई। अरे हमसे बोले ताई काहे तरसब्या? अरे जाओ ना, जाओ तुम्हें जहाँ जाए के होए। जैसन हम निकरत हन घरे से तैसन का जानी कहाँ से आए के मिली जात हन। मुँह देखे लायक ना बाटे। अरे तोहार तो मुँहा देखे लायक बड़ा बा बना, वह एक साड़ी कितना दिन से पहिने हउ, गेन्हात बा जैसे लागत बा। अरे हमार सड़िया गेन्हाए और चाहे महके। अरे जातिउ ना, चाहे गेन्हाए महके, हम्मे का करे के बा? नाही तो तू काहे हमरे पीछे पड़त हो, काहे आए के एक एक बात बोलत हो? अरे हम सोचत हन कि केहू तोहसे बोले वाला ना है, हम ही चली बोल देई, तो बोल देत हन तो तोहका इतना बुरा लाग जात है। हाँ तो बोला ना करो, हमरे बीच में बोला ना करो। ए तू तो अपना बड़ा सजा बजा है, एक ठो छतरी लेहे निकरा है, धूप इतना तेज होत बा, छतरी लेहे है कान्हे पे। हाँ तो हम्मे लेहे रहाई देव, हम चाहे जैसे लेई, कान्हे पे लेई, चाहे गोड़े पे लेई, चाहे मूड़े पे लेई। नाही तो हमरे रस्ता में से बगल होइ जाओ, हम्मे जाए दियो, हमहू क होत बा देर। हम तोहार रस्तवा रोके हैं का? पूरा तो रस्तवा खलिए बा, ऐ जातिउ ना जहाँ कहीं मन कहे। जे तोहरे मुँहे लाग जाए, उ आपन मुँह खराब करे। यही जेके मन कहे लागे तोहरे मुँहे, हम तो तोहसे बोले ना चाहित। तो कहाँ हमहिन तोहसे बोले चाहित है? ऐ हम तो हरदम में भगवान से मनावत रही थे तोहसे बोले के ना पड़े। उहे तो हमहू मनाइत है। जेके मुँह देख ले, सुबेरे से खाना पानी न मिले, उहो तरसा बा बोले ताई, उहो ऐसन ऐसन बात करत है। इतना खराब हमार मुँह लागत बा कि हमसे बोले के मने ना करत हो केहू के। अरे जाओ जाओ, अपन रास्ता पकड़ो और हमसे लागो ना रास्ता में। हमहू जाते हैं, हमहू के देरे होत बा। तब का आए के हमरे रस्तवा में बैठ के कवायद करत हो? जब देखो तभी आए के कुछ ना कुछ बोलबे, तो का हम कहियो नीक लागित है? नाही नाही, तू कहाँ हम्मे नीक लागत हो? अरे जे तोहार मुँह देख ले, उहो न खाना पानी पावे, हमार तो बतिये ही छोड़ा। हम तो तबो बहुत सबर करे है इतना दिन से। चलो सबर किहे हयो ना, बस सबर किहे रहो। अच्छा तो हम सिधाई से कहत हन, हमार रस्तवा छोड़ दियो, ठीक बा? नाही तो ना छोड़बे तो का कइ लेबे? हम अपने रस्ता में खड़ा हई। हमहू के होत बा देर। अरे बनवारी भइया, छाता ओता लइके तू कहाँ निकर पड़्यो? जाओ बनवारी भइया, तोहरे न धूप लागत हो। सर, पता न कहाँ सुंघत सुंघत पहुँच जात। कौनो इम्पोर्टेंट बात करब तो आए के बीच में पहुँच जाए बोले ताई। अरे बोलत ना हयो भइया, बताई देव कहाँ जात हयो, कहाँ तैयारी कइ लेहे हयो धुपवा में भौजी के लियाइ के? साले नहीं के, तोहरे ससुरारी जात हैं, और कहाँ जात हैं? जात हैं तोहरे ससुरारी। हमहू कहेन जाई टहर घूमी आई तोहरे ससुररिये, साले पहुँचा रहा था का जनी कहाँ से। अरे बनवारी भइया, काव गुस्साई गयो एतना तेज? ए, हम काव कहि देहेन एतना तेज गुस्साई गयो? अरे भौजी, तनी इनका समझाइ लियो, हम अइसन काव बोल देहेन कि एतना तेज गुस्साई गएन? अरे सुखे भइया, जाए देव, दिमाग होए तब ना समझाई। जेकरे दिमकवे बैल की तरह बा, त केतना समझाई? दिमाग रहे तबे तो समझे आदमी। फिर तू हम्मे बैल बनाए दिहू? हम बैल हई? अरे हम तोहके काहे बनाए, हम दिमाग के कहेन है। हम तो कहेन है कि जेकरे दिमकवे रहे बैल की तरह, त केतना समझाई जाए। हम काहे तोहके बनाई कुछ? हाँ भौजी, कहिउ तो बतिया सही है, जब बैल बुद्धि है तो केतना समझ पाए। लेकिन भौजी, लेकिन भौजी, आजकल जनतेउ ना, आजकल बनवारी भइया के लगन लाग बा, लगन। आओ भौजी। अरे कैसन लगन लाग बा सुखे भइया, बतावो तो। अरे इहै कुल भौजी कि देखत हई छाता ओता लइके पता न कहाँ निकला हएन। और देख, इतना धूपो ना होत बा, तबो छतरी छाता लइके निकला हएन। अरे जाए देव, इनका जौन मन कहे तवन करें, और जाए देव इनका, इनसे बोलो ना। जात रहेन है कि हमहू शादी में, ये रस्ता में मिल के हमार काम खराब कइ देत हैं। मोटका, शादी में जाती रही न, शादी में जाती रही न, जातिउ काहे न शादी में जाती रहिउ? के तुहसे बतियावत बा मोटका? जाओ जहाँ जाए के बा। मुझे अपनों ने लूटा, मुझे अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम। मुझे अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम। मेरी किश्ती वहीं डूबी, पानी था जहाँ कम। आजकल भइया अच्छे अच्छों का चाल हम समझ गएन, आजकल समझ गएन अच्छे अच्छों का चाल। आ यही के नातेन अब आज से हम बहुत समझदार होइ गएन। का भवा कलुआ, का भवा त समझदार होइ गएन? ए बड़के बप्पा, कुछ ना भवा, कुछ ना। आजकल यह समझ गए कि पूरी जनता केहू केहू का है ना। ऐ ते आज समझेन, हम तो बहुत दिन से पहले से समझे रहन कि केहू केहू का है ना। अरे, इहै तो हम कहबे रहेन भौजी, इहै बतिया तो हम कहबे रहेन कि केहू केहू के होए ना, केहू केहू के समझत ना है। लेकिन भौजी, कलुआ आए ये कुल बात कहि दिहिस। अब जानत हो, कौनो बात कलुओ के मन में होई, तब ये ऐसन बात बोलत हो, जैसे हमरे मन में बा बनवारी के लइके। अरे कलुआ, तोहरे तो चिमचा है, तोहरे चिमचा है, जवन कहबो जवन उहौ करे, उ केकै चिमचा है? हे बड़के बप्पा, ऐसन वैसन बात ना बोलो, हम बड़ा दुखी है आजकल। तो बड़के बप्पा, कुछ बोली ना जात हो, केकरी ओर से बोली, हम कौनो ओर से ना बोले लायक हैं। का भवा कलुआ, तै ना बोले लायक हैं कौनो ओर से? हे सुखे काका, अब का बताई, अब आजकल तू जानते ना सुखे काका, हमरे ऊपरा का भीगत बा, हम ही नहीं जान पाइब। अब तोहरे लोग पंचायत करो, अब हम चलेन, हमें होत बा देर। भौजी तो चली गईन भैया। अरे सारे, चली ना गईन, चल बसिन, यस कहा। नाही भैया, ऐसन बात ना बोला करो। अरे साले, तू हम एकदम उनसे तंग आए गए है, तू का जनबे उनके बारे में? अरे बड़के बाबू, सबके वाले तो सबके वाले, सब तो तंग आए गए है, हमार केहू जने ना सुनते। हम बड़के बाबू बहुत दुखी है फुलगेना के लइके। सारे नहीं के, तुका कितना समझाई थे बियाहे के पीछे ना भागो। आओ छतरी के तरे, और कुल गुस्सा भाग जाए। आओ धूप लागत बे, धूप में गुस्साबे करबे। नाही बड़के बाबू, कौनो बात ना बाटे। फुलगेना आजकल ना हमसे बोलत हैं, यह दुख बा हमें। अरे जाओ, ना बोलत हैं, जाए दियो, बहुत फुलगेना आई हैं। चल कलुआ, चल तहिका ताई हम फुलगेना के लाइन लगाए देब। अरे पहले तू अपने के ताई लाइन लगाए लेते हो तो हमका ताई लगावते हो। देखा बड़के बाबू, लेकिन अब हम गएन भुलाए, फुलगेना उलगेना के ना याद करते। वीडियो कैसन लाग, कमेंट कइके बतावत जायो। लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दिहो भैया।